नमः शिवाय, ओम नमः शिवाय। अरे पंडित जी, हमरा देखा पेट पिरात बाटे। का बा भैया, का? अरे, बहुत तेज पेट पिरात। अरे तो जा डॉक्टर नहीं, हमें लगे हमको डॉक्टर। अरे, बहुत तेज पिरात बा, हमका पेट पिरात। डॉक्टर के जा, डॉक्टर पास जा भैया, जा, हमारे पास जा। डॉक्टर पास मना जा, महाराज आप हमका ठीक कराएं कैसे भी। अरे ना, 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 हमारे पास से ना जाई। डॉक्टर के पास जा, डॉक्टर। बहुत देर से पेट पिरात। अच्छा, कुछ पैसे वैसे बा? हाँ, पैसा मिले, पैसा मिले। हाँ। लेकिन हमका ठीक करा कैसे हो गए? पहले पैसे आ लिया, कितना बा? 11 पहले। अरे पहले ठीक करा पहले, हमार बहुत पेट पिरात बा। अरे, अरे यार, पंडित जी हमका ठीक करा। हाँ, बस। कहाँ जाई हम तो? अरे बस, बस, बस। भागो, डॉक्टर तो ना होई, लेकिन देखत ही तो है। अरे यार, यार। कैसे, कतो सुने रहा, काम देखी थे? हाँ पंडित जी, हमका ठीक करा, तू अंतर्यामी है। ओम नमः शिवाय। अरे गुरु जी, हमको बचावा। अरे गुरु जी। अरे, अरे गुरु जी। अरे क्या हुआ? का अरे, मेरे भैया? पेट में दर्द होत बाटे। अरे, हम डॉक्टर थोड़ा वही। अरे, बहुत तेज पिरात। हम डॉक्टर ना होए। डॉक्टर पास जा। कैसे होए ठीक? मैं तो डॉक्टर पास जा, डॉक्टर पास जा। अरे, डॉक्टर पास जाई, पेट महाराज ठीक करा हमका कैसे। नहीं, नहीं, तू डॉक्टर पास जा, पहले डॉक्टर पास जा, जा, जा। अरे, हम कहाँ जाबे? पैसे वैसे बा? हाँ, पैसा बहुत बा। पैसे बा, निकाला पैसा। अरे, पैसा देत है, पहले ठीक करा, हमार पेट पिरात बा। हाँ, ठीक है, जाओ, घबरा जल। अरे, बहुत जने ठीक कर दिए यही। अरे, तो हमहू के ठीक करा महाराज। अरे, पैसा चाहे। अरे, पैसा मिलबे करे, पैसा बहुत बात है। पैसा बहुत बा? हाँ। चल। आए, कांकरी, कांकरी, कांकरी। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे। कुछ आराम बा? अरे, एकदम आराम हो गया। अरे, एकदम आराम, पंडित जी, बार महाराज जी, अरे। अच्छा, पैसे लिया, पैसे, पैसे, पैसे ले, पैसे ले, पैसे लिया। ये पैसवा तुम तो भूल गए। कहाँ, हाँ, नंबरवा कहाँ का रहा, हमें वो ढूंढी ना, हमें याद है ना, वो पता नहीं कहाँ, समझ में तो ना, हमारे काम को पता नहीं कहाँ है। अरे, एक नंबर बिसर गया। अरे, कहाँ बताए, भूल गए, हमें ध्याने ना होत बाटे, कुछ हमको समझे ना आवत बाटे, घरा गए रहे, भूल गए। अरे महाराज जी, बतावा कुछ। अरे, चमत्कार आप कर दिए। अच्छा, और कुछ अब महाराज आराम जी, आप कुछ? चमत्कार कर दिए आप एकदम से। हाँ। हाँ, आपके जैसा कोई नहीं है। महाराज जी, वाह महाराज जी, आप बताइए महाराज जी, हम क्या करें महाराज जी? पहले अब हमका दक्षिणा चाहे हमार। दक्षिणा हम आपको देंगे, आपको दक्षिणा देंगे। अरे। और हमें आप कैसे भी आप आराम दीजिए और हमारे लोगों को आराम दीजिए। अरे आराम, आराम मिले है। हाँ, हमको आराम दीजिए। हाँ, अब आराम मिल गया। वाह रे पंडित जी, वाह रे पंडित जी, वाह रे महाराज जी, वाह रे महाराज जी। आप जैसा कोई नहीं है। हाँ। ना, हाँ। एक मंत्र हम और मार देबे, हाँ। ई अरबा में गिर पड़बे। अरे ऐसे जिन करा महाराज, ऐसे जिन करा महाराज। अरे महाराज, ना, ना, यार, अब गिर पड़बे ना, पैसे हमार निकाला। अरे ऐसे जिन करा महाराज, ऐसे जिन करा महाराज। हाँ। हाँ। वाह रे महाराज, ऐसे जिन करा। अब तोहें देब पैसा, हम पैसा तोहें देब। तोहें पैसा देब। तोहें जौन दे के दे दिया महाराज, बहुत आराम से दिया, बहुत आराम। अच्छा। हाँ। अब बताओ महाराज जी, का करे के पड़ी? अब वो पैसा चाहे। लेकिन आप खतवा घरे बिसर गए। खतवा बिसर गए, लेकिन धियनवे हमका साला ना होत, बदमाश, कोई काम ना करे, का करी हम? पैसा हमार दे दे, ज्यादा चालाकी जिन करे, नहीं अगर न देबे ना, जैसे रहे उहू खराब हालत कर देब। हाँ। डॉक्टरी में जाबे, त डॉक्टर तो के डेंगू भा बाटे है, अरे। बहुत पैसा लागी। अरे महाराज जी से जिन जिन कहिए यार। नहीं महाराज जी। हाँ, अरे पंचशील मौर्य रहे। हाँ। हाँ, उन्हू के हम ठीक कर दिया। मैं पैसा आपको दूंगा, ऐसी बात नहीं है। उन्हू, अरे, ओ बहुत परेशान भय रहे। हाँ, हाँ। हाँ। अच्छा महाराज जी, बहुत बहुत धन्यवाद। न, जल्दी से जा, हमार पैसा लेके आवा। अगर न लियो, हम फिर मंत्र मारब और खराब दशा होई। अरे महाराज।